काम करते नहीं हैं। सोवत हो? चले यार, धान वान सुखात है, न पानी वानी चलाइ दियो हमन। हाँ, चली था देखी। हाँ, चलो देखो, जो देखो सब सुखान जात है। कि बहुत दिन से खड़ा है, देखे, स्टार्ट हुए तो हुए। ना होते तो ठीक ही रहते पानी भरे। चलिए देख ले। देखी हंडिल वंडिल मारी। तेल वेल दे। इनसे बताया जाए ना, चले जाओ मिस्त्री वाले। तेल वेल तो है, फुल है टंकी। देखी। ये तो स्टार्ट कहीं ना होत है। ये तो स्टार्ट ना हुई। देखो, ये मेरे काम चोरी के यहाँ चलाओ, स्टार्ट कस के ना हुई। ये खराब है। अरे, सही से लगाओ। ये खराब है, देखो। खराब कहाँ जुड़ते, खराब हो जात है। ये मेरे सब धान सुखवा डाले, अब तो सही नहीं रहेगा, ना पानी बरते, ना कुछ। हे लाओ, देखिए, हटो। ना हुआ ये, देखो। खराब होइगा। देखे रहो, बैग मारो था। खराब है, वो मिस्त्री बुलावे के पड़ी। जाओ, देख लो, मिस्त्री मिला, लाओ, इंजन बनवाओ, वो अंदर काम ना चलिए। देखी, खुदन मिस्त्री लगा फोन मिलाई, और वो खाली हुई है, तो जुड़ता चले आई हैं, वो दुई मिल रहा था सथवाई। देखी, फोनवा मिलाई, देखी, खुदन लगे। हाँ, घंटी तो जात है। हेलो। हेलो। हाँ मिस्त्री। हाँ भैया, पाँय लागी। खुश रहो, खुश रहो। अरे तनी चले आओ, इंजनवा ना स्टार्ट होत है, देख लियो। का होइगा? स्टार्ट ही ना हुआ तो धान भर। इंजनवा? अरे तो अभी ठीक है, हम 10 मिनट में आइत है। हाँ। इंजनवे लगा रहे हो? इंजनवे लगा नहीं आओ, घरे न जाओ, इंजनवे लगाओ। बस, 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 आइत है, रुको, हुआँ आइत। आओ। ठीक है। ठीक। ई तनी चली ना, ई मौका हाथ से निकल के। भैया, जाने उन, अरे रुको। बोला। आइगा मौका, आइगा। का होई? चलो तो इंजन बनाया ही। इंजन? हाँ, या सब बारदाना लइके आन है, या रिंच, या सब कुछ लइके आन है। हाँ? अरे वही दिन आपन इंजना बनावत रहे हैं। अच्छा, तब मिस्त्री देखिन, देखिन कौन मेर बनाइन ही। हाँ। और वहाँ करेंगे नेटई तो है खोल के बांध दिया जी। जो ना बांध दो जी। अरे ना हुए तब पे तब देखा जो खुल जे तो बंध ही जी। रिंचिया कहाँ लाए? रिंचिया अरे जानियो नाई पड़ोसी से मंगनी लेके आन, हम कहते हैं दे दो गिलियन कस ली इंजनवा का है। अच्छा तो ठीक है, अब चरी वरी ना काटो। हाँ। आज तो 3-4 हजार के मौका है, चलो कमाए ले। चलो फिर। चलो जल्दी चलो। ये सब मौका रुआ रुआ ना हाथे से आवत है। चलाओ जल्दी, लागत है तो चली नहीं पाता, यही में मौका बियर बियर ना। आओ जल्दी से नी। चलो, यहाँ इंजन है। यहाँ आप यहाँ नहीं करे। 3 घंटा पर आइए, कहाँ रहो मैं? हैं? अरे यार, जानते हैं, ऐसा अपना इंजन बनाए के कि मौका ही नहीं मिला था भाई। देखो, स्टार्ट ही ना ये देखो, का होइगा है? हम जान खुद नहीं मिस्त्री बुलाई। हैं? अरे, वो हंडी वंडी सब मारे, हंडिलिया मारे रहा। हाँ, नहीं, वो देख लियो। देख लियो। मिस्त्री स्टार्ट नहीं होता है। हैं? हाँ। यह का लियो खोलो, यह का लियो खोलो। हैं, ये कौन है? हैं? अरे, ई का, अरे! कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कौन लड़का लाओ ना, सीखे ना जानी, अरे नहीं, नहीं, महाराज जी बनाई लिया तो है, जाने नहीं है, ये थोड़ा का बताई दी, तो लियो, बनाओ जल्दी से। खोलो यह का, लियो खोलो। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। हाँ, हाँ। अरे, यह का खोलो, यह दे, यहाँ से खोलो। मिस्त्री, ये कुछ खुलता ही नहीं है। हैं? कुछ खुलता ही नहीं, लाओ तार मुड़वाई पहन ली। इनका सामान लिखाओ, बताई दो कतना खर्चा है। सामान? आपन खर्चा बताई दिहो। जा भाई, भाई, जा। हाँ, पहले दो, यहाँ आओ, ए, ए, यहाँ आओ। हाँ। चार चूरे तंदूरी रोटी, हाँ। पाँच प्लेट पनीर की सब्जी। ई इंजन में लाग गए? यह का कहन? अरे रुको। ई कहने बताओ, सामान की इंजन के सामान आपन दिहाड़ी कहन है। अच्छा, खानवा नहीं बताओ रहा सर। ये खानवा जरूरी है, खाइयो। ये तो यही में तुमका बहुत ईमानदार जान रहे, अरे, कौन कौन ले आओ? नहीं जाने नहीं। अरे ये सही रहे, ये आप ललचाहा होइ गया है। बताओ पूरा। सामान बताओ इंजन के। इंजन के पिस्टन में दादा बड़ा छेद होइ गया है। पिस्टन पूरा बदला जे। चलो ठीक है। गियरिंग के जाल। पंखा खराब है, पंखा बदलो। मने अरे नहीं। पंखवा में कौन गड़बड़ी, नवई पंखवा है। सामानमा बदलहिन लायक है। वो अपना ध्यान से देखो, अपना देखते ना हो। बताओ, बदला है। पूरा सामान, पूरा पंखा बदले के पड़े। अभी नवई इंजनवा है, पंखा कहाँ बदले? पंखवा मिलत है 3000 के, इनके खोलवा के नवा लगवाओ, 1000 तो हुआँ दुकनिया पे फिक्स होए, हाँ। और 2000 के यहाँ बेच लेबो, 3000 के, कुछ 4-5 हजार होई जे खर्चा। जैसे ही कबाड़ मा है, ई तोरे कोनो लायक के ना है। मने नवई इंजनवा लान, पंखा खराब है कि स्टार्ट नहीं, स्टार्ट जान तो काहे ना हुआ था? ई पानी बरसा है और पंखा होइगा है जाम। एका दे दूं, हम उठाए ले जाई, ले नवा पंखा बांध दी, आराम से चौ। ये सही है, करो, नवा ना लाई भाई। अरे, वहाँ बहुत सामान है। अबे, नवा इंजन। अरे, नवा इंजनवा ना देखाओ। आपन तू दिहाड़ी खुल के बताओ पहले, तब इंच लगाई। 4000 लेबे, इंजन एकदम नवा, नवा एकदम चले। 4000? हाँ। ये कहाँ का? तू आपन बताओ। अरे, हमारा बताओ, अरे, 4000 लागे। ये का ना उन्हें है सब? अरे, अब नाम वाम न पूछो, बताओ बनवावे के कि नहीं? का बताई, बनवावे और खाना, खाना ले आओ, चार तंदूरी रोटी और पाँच प्लेट पनीर। बनवावे तो है, है ये जौन मियाँ मिल, चलो बनाओ। हैं? बना लिए तब इनका बताइए, मैं कुछ ना बोली, चलो बनाओ। चलो, लो तुहार खोलो हो। लाओ। तो पंखा खोले गई थे फिर। सामनवा कै रुपया का है ये? सामनवा 8-8 हजार का आए। सुनो फर्दन। हैं? कै रुपया लाग ये? ई वहाँ? हाँ, सामान। मान लो कम से कम 10,000 के सामान और 4000 हमारा 14,000। हाँ। 1000 के खाना। 1000 के ई भुखान है, का लगिया कोई खवाए दियो। 15,000 में हम नवा इंजन लाई। लेकिन याका हम जो बनाए देबे, तो नवा इंजन फेल होई जे, जान लियो। तो तू एक काम करो, हैं? हम दे दे पैसा, हाँ। ये फरेल नम तो है, इनका हाँ। सामान मंगा लियो। अरे, ये बहुत फराड है, लेके रुपया तो हाथ भाग जे। तो तू तो भाई, तो हम बताओ, हम पहले बताए दिहन है। ई महाइन मेर हम जुगाड़ कर देबे, हियों से पानी दे, हियों से पानी दे। बक, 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 दो दो पंखा हम बांध देबे। हैं, ये दो ही जगह कौन मेर पानी दे, ये कौन सा मिस्त्री है? दो ही मेर पानी बता दो। तो हियाँ में सेक्शन वाला अरे, सेक्शन वाला सिस्टम हम अंते निकारब ना। सेक्शन लगबे ना करे मिस्त्री। हाँ, हैंडल मार दियो। बस पानी आवे और पानी आवे शुरू। ये कौन मेरा बिना बोरिंग में सेक्शन लागे? अरे, वो ऐसा वो यंत्र से बनाए दिया भाई। लियो भग भगा, इधर से पानी लियो, इधर से पानी लियो। लियो, बनाओ, तू चालू करो। हैं? चालू करो। तो सामानवा तो लाऊ। लाई, हम लिहा है। चलो, खोलो इंजन से, चलाए जो बताइए। का बताई मिस्त्री? ए मिस्त्री। हाँ। हमारे इंजन में सीन आया, का हुआ था, ई का आया था का? यहाँ आओ, एहन बताई। इंजनमा तो बड़ी बड़ी बहाक के खोलिया डारत हौ, हाँ। और इमहा सब नीके है। तो यू करंकवा बंधे कवन मियार? करंकवा हमरे इंजनवा खराब रहा, एक पकई मिस्त्री आके बताए गए रहे, तो वका ले चल अपने इंजन में लगवाए पिस्टन उस्टन। हाँ, उ तो ठीक है, लेकिन ई खोलिया कवन मेर, इमहा यक्को रिंचिये नाहीं लागत है, रिंचिया छो तो दांते से खोलो या का? तू का हम कहे ताई लेके आन? आवे दे उनका तो बताई थे, पहले सुनो। ई साइलेंसर अभी हमारे इंजन में ना है, या काम ले चलबे लगइबे। एक काम करो, हाँ। जब तक ये आवे, हाँ। तब तक हैंडल मारो, स्टॉक होइ जाए। हाँ। कहो हाँ, हाँ। और सामान कह दो, कहाँ फेरी है ना, सामान उठाए ले चलो। तो लाओ मारा करी स्टार्ट है। हाँ, सुनाओ, सामान में उठाए ले चलो, तो अपने इंजन में लगवाई लिहो। स्टॉक, एक चक्कर में हाँ। स्टॉक किया जाइत है। देखो बोला रहा। हाँ, बोली का, बोली का। देखो बोला रहा। बोली का। स्टॉक भवा। हाँ। दोबारा हैंडल मारे जाइत है। हाँ, स्टॉक होई गए, आपन पैसा लियो, चलो खाई पी, सामान उठाए ले चलो। चलो। उनसे कह दो, जा बोल लेके आओ, कह दो लगा। देखो, इंजन कभो भी साफ करो, तो पूरी दिया ऐसा, ऐसा, ऐसा ही करो, ऐसा ही करो, ऐसा, ऐसा राउंड लेके वैसे काट दियो। होइगा? अब इंजन बन गा है, वो उठे हुई हैं, उनसे बताई दियो। तो तोहार इंजन बन गा है, और अपन जो सामान ली, तो उठाए दे, तो तोहरो इंजनवा बन जे। हाँ, सही बताया। चलिए, सही बहुत है। सामान बहुत रुपया के ले देन ना। लाओ मिस्त्री। ले आओ सामान लाओ। मिस्त्री, सामान अपने अलग से सामान अपने अलग से हम लगा दे, सामान दे दो, अपन ले जाई। मने तू कहल ना, हम जोड़ते गल ना। वो फेरा वाला खरीदे हाँ, ना खरीदे नहीं, फेरा वाला आवा के सामान हमके बिल्कुल 12,000 के सामान में धीरे लो हैंडल मार के देखो। 16,000 लाओ दियो, ये करे, हम 16,000 वो नहीं। या जो हैंडल तू मार के लगे देख लियो। अब तोहार विश्वास है, पुरान मिस्त्री है। जैसे हमार कहनारी है कि झूठ बोले वाला सिस्टम ना रहा है। हाँ। या दे लियो हैंडल और मार के देख लियो, तो भाई लागे हमार हिसाब करो फिर यहाँ आई के। 16,000 लेबै। अरे वैसे ना ही पसीना आई गेल बनावत बनावत। ले पोछो मुँह पहले पसीना। बताओ हो जो हम सामान वही लावे। अरे हम तो फेरा वाला आई गए, हमरे कहीं ले लियो तो हम काला ले ले। का बताई कौन कौन सामान लेहन, कौन नाई लेहन। वो तो है। होई गा? होई तो गा रहा। होई तो गा है। तो काका हिसाब कर दियो फिर। खनवा ना लाओ। खनवा अब लाया ना था, बैठो, खनवा तो लाया देखा जाए। नहीं काका, रुको ना, ऐसा है, जान लो कि मौका ना आई है, हम इनका कौनी में जबरदस्ती लइके आयन है। तब ना भाई, खनवा पैसा दे दिया, बिना खनवा के इनका ले जाओ, कहूँ खवा दिया। हाँ, ये कहो तो ठीक है। है नहीं? तो 12,500 के सामान लिहन। हम सामनवा 8,000 तब हम जब ओरिजिनल ना ले। ऐसे हम होई मिस्त्री, हाँ। हम जौन सामान लेहन तो एकदम ओरिजिनल, ये ठोक बजाए के लेहन। इधर लूट लेहन। 12 4 16 और 2000 के तो खाना होइन जे। हाँ, 2000। 18,500 काका होइगा। अरे ना, कहाँ होइगा, ना रुपई वही ना आई है। या देखियो, यही भाई खातिर ईमानदारी ना करे के चाहिए। सही बताओ, अब कितना दिया बा? सही लगा लियो। अरे 18,500 जो 500 रुपया कह दो ना दिया है। 10-20 कम जाए का, 500 कम जाए रे। नहीं, हम 7,000 रुपया दिया बस। कै हजार? 7। अरे दादा, इमहा तो हमरे घर से चला जे फिर। यहाँ देख लियो दोनों। काका कहेन लड़पुटकारी के ले लियो 7,000, नहीं को जाने होती सामान नहीं लगाए तो यक्कौ ना दिया है ये। हैं? तो काका, अरे कुछ तो बढ़ाओ। अच्छा चलो 7,000 सामान हो गया, लेकिन ये चलबा हम बेसत आई तो कुछ खाबे के रे। 9,000 दे दियो। सामान जोड़ते तो लगाए भी हूँ मैं, कुछ दिखा अरे यह सब काका देखते हो ना, ये सब नेटा कहाँ यह सब टाइट किहन है हमें। हाँ, नटाई तो दिखाता है। हाँ। चला बच्चा, तोहार ईमान धर्म जाना है, हम देहा रही था और का। ईमान धर्म देखा जाता है, लूट लो लेके चली, आज के बाद ना गज है, फिर फोन मिलेंगे। अब डांटी हो जाओ, के कर दोबारा बनावे ना आई भाई। वह है, पैसवा लई ली तब बतलाई। अभी जान लियो काका, तहार बात रही, तुरंते आयन। गिनव देखो साथ ही। काका रुपया के कौनो कीमत नाई समझा, देखो तो गुमचाई दिहिन ही। काय है, देख लियो, वही जब हम पड़ी रही, वैसा सीध कइ लियो। ठीक है काका, ठीक है। कते थी? अरे है 7,000वा है। काका, 100-500 और दे दियो, तनी खाना वाना। ये लियो, 1,000 दे देते, जाओ खाए लियो। ठीक है, 1,000। लेकिन काका सुन लियो, एकदम सेफ मूड़े से। अब हम दोबारा बनावे ना आइबे इनमें। काहे? अरे अतना महंगा सामान लगान तो आधा रुपया दियो भाई। अच्छा, ये लियो, 1,000 और ले लो, दोबारा चले आओ, काम ना, ये दोबारा ना आइबे जब तक पूरा ना हम 9,000 दे देना, का ले आओ। चलो ठीक है। चलो चलिए। ठीक काका, जाइत है। ठीक है, जाओ। अब चली हियाँ से। अब आज भाई के दियर 4 घंटा इंजन बनवे में लाग गा। अब भजू न जे न होए, काल हाई चलाए दे तो इंजन बनाए। हमरे वजह घुमाओ दिव्यान, तू हट, अच्छा खड़े रहो। देखियो, हाँ। देखियो कमवाई दिहान, ई आए हमार दिमाग, 1,000 तू लई गयो, हाँ। कहो हाँ, 8,000 हमार। अब्बा, अब्बा, मिस्त्री हो, अब्बा, देख के हैंडिल चली, तार मुड़वा फोड़ा दई दियो 7,000। वाह, देखो हैंडिलियो उठाई लायो। अरे, यहाँ ही कहे का कौना की महाचोर रहे, बताओ, सामानो पैसा दूसरा हैंडिलियो उठाई लायो। तो हमारे इंजन में जौन जौन नहीं रहा, तौन ले आन है। हैं? अब तुको देखो, 7,000 के सामान देवायन, हाँ। 7,000 के सामान देवायन, हाँ। कहो हाँ, हाँ। 1,000 नगद, 8,000 तहार, 8,000 हमार, और जाओ तो पहले हैंडिल दई के आऊ। ठीक है, पार्टनर। यहाँ कहीं है कि चोराई ले गए हैंडिल। चली देखी, हम आज तो भर दई बना गया है, खुल्ला चलाए दई, गिरे पानी गम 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 गम। वहाँ का करे के, खुल्ले पाइप साइप न बांधब, खुल्ले चलाए दई। हैं? ये का बनाइन फिर ना स्टॉक भा? इससे देखे और स्टॉक करके दिखाई न है। हैं? फिर ना आई भा। यही में सारन बेईमान है, हम तो 9,000 रुपया लइ गए, लाओ एक चक्कर और देखे तो फोन मिलाई। हैं? ये तो लूट लइ गए, कौनो नेकी जबाने नहीं, लाओ फोन मिलाई। घंटी जात तो। हेलो। हाँ भैया। मिस्त्री? हाँ। चीन्हे हो? हाँ, पाए लागी। खुश रहो, खुश। अरे, ये बताओ, हाँ। कलिहो धनवा नाई भर का, आज आन इंजनवा, कौन में इंजनवा नाई, 1000 रुपया लेके चले गयो। आप बताओ, तो ये सामने बनायन। अरे, तो चले तो सही। तो कोई सामान खोल लेगा अंदर, हमें लागत है फिर से कोई पुरान सामान लगाएगा। नहीं, तू हियाँ आओ भर रहा। नहीं, हम आएंगे ससुराल रक्षाबंधन बंधुआवे। रक्षाबंधन बंधुआवे। हाँ, अरे, आप जनता हो कहाँ तेरा मौका है। तो ये बताओ, धनवा ना भर जे। अरे, आप बताओ, भरे ते का के यहाँ ना अपने साली के बांध है। आज तू गए वहाँ अपना साली के बांधे कि हाँ, अरे भाई, बहुत फोन मिलावे लगी, आऊ, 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 तो हाय चले आयन। मने मनई साली से बंधवा था, तू गए वहाँ अपने साली के बांधे। अरे वही बांधी बंधौवल होई जे, एके ताई नाई दिक्कत ही। अब हम जैसे हियाँ से अइबे, तैसे आइ देख लेबे। हाँ, वहाँ का देखो भैया, मूड बहुत खराब है मिस्त्री। लेकिन सुनो, जानो नाहीं, हाँ? हमें बम्बई जाए के, यहाँ हम 9000 दिहो है, किराया भाड़ा होई निका है। नहीं, हम ही बम्बई ना जाओ, हमारा इंजन देखाओ। हैं? देखाओ, बनाओ ना, हम घरे डाटे जाबे, आओ इंजन बनाओ। ठीक है, अब टिकट हमार है, बताओ का करी? अपने चेलवा के पठाई देबे, आए बनाई दे। ना, चेलवा का ही हमारे ऊपर, वो कुछ नहीं जानता है, तो बनाओ। हाँ। हाँ। अब ठीक है, जाई, जान सो साल भर के त्योहार अपने साली से बंधाए आई। तो साली से बंधा, संझा का मिलो, हमार धान झुरात है। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक, ठीक। अगर हम आई जाब तो आइब जरूर, और ना आइब तो फिर आप संतोष करो, ना, का ये बताई? मोरे घरे पहुँचब सवेरे। या का आओ इंजन बनाओ, वतना रुपया लेके चले गयो, का तू बनायो? ठीक, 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 हम आई जाब, परेशान एकदम ना हो। ठीक है। ठीक, ठीक। हम अब की बनावे तब इनका बताई, ईमानदारी के जमाना ही नहीं, मन का लगाइन का नहीं, हम जौन सामान लान वह उठाए लेइए। अब ऐसा हुआ तो है ना रहा, तो सब यक्के में। चलो आवे दियो इनका, काल जब बनावे तब बताई, आवे दियो इंजन बना।